तेल के सरवा कवन जरूरत बतावा, बैगे में लगाई के? तेल घर से लगाई जा सकत है। और देखा, अरे मैया रे मैया, हे देखा, ई का कहते हैं, आईलाइनर फाइलाइनर, पता नहीं का कहते हैं, हमें पता ही ना। और ई का हो? ओ ले, ई झंडू बाम, झंडू बाम बोल रहे क्या? और देखिए, पैसा सरवा एको दिखाता ही ना हो, कुछ झंडू बाम रखे है जी। अरे मैया रे, ए दर्द के गोली रखे। अरे बाप। अरे पैसा तो कहीं दिखा। का भैया, का करत है यार? हाँ, हाँ, भौजी, तो आओ। बड़ा बैग ले घूमत है, आओ, कतौ जात है का बैग? नहीं जात ना रहे, भौजी हमार बैग में रखे, तई देखत रहे का का, अरे कुल रखे में का बताई। और भैया, शादी भी अच्छे से बीती है ना? हाँ भौजी, शादी ब्याह एकदम बीत गई बा, कौनो दिक्कत परेशानी ना भई ना। अरे ना सदियम भैया, आए ना पाए, चली गए नैहरे, हमरे भतीजो के बियाह रहा है। अच्छा, अच्छा। तब आए हैं, पता चला तोहर मेहरुआ आए हो, के जाई देखी आई। हाँ, हाँ, मेहरुआ हमार आए भौजी, अंदर बा, हाँ? तो भैया, डायरिया में देखे तोहार माई 10 रुपया करे रही ना, हाला मुँह देखाई, दुल्हन बोला, हम देख ली, हमरे मनई अवैया हैं। माई हमार 10 रुपये सिर्फ कर रही? हाँ, डायरिया में 10 रुपया लिखा रहा। बाप रे, का बताई? इतना 40 रुपया बढ़ाई दे देत है। चला ठीक बा, तब हम दे देंगे, तो बिटिया आजकल 10 रुपये जमाना ना है भैया। हाँ, जानते, पहले जमाने जानते हैं, माई हमार रही, देहे होई भाई, कैसे कैसे कह के बढ़ाया हमने, कितना पढ़ा लिखा के बढ़ाए दे, कैसे बताओ का चाहिए? हाँ? ये सूरत है वो, जा तू कहा भौजी अंदर देख ले तूने। नहीं भैया, बोला दी, देख ले, ये के बा? यो बात सही कहते। ये सूरत है वो। का हो? ए, तोहे भौजी आइन देखा है, आवा, बाहरवा आवा। अच्छा ठीक बा, रुका, आवत है। का भाई? आए बानी छी छी करे, और तू कान खाला जात हो? अरे भौजी, लाल बखर कूलर लग गया यार। जा भैया, पानी उनी दिया वा। हाँ, देखो। का भो? हे हो, बताई, हम मेकअप ना करे बाटी, कह देता ना 1 घंटा बाद आवे। पगलान हो का? मेकअप का? तू तो घरे खाई में पगले। चला। घरे खाई तबो मेकअप वेकअप कुछ करे ही ना बाटी, भाई नहाए के गए, उसे सोई रहे। तो का हो पागल, तो उसे सुंदर क्या? चला। हे भगवान, चला आवत है, अच्छा। भौजी हो? का भैया? आवत है जवन हो कि ने? हाँ। खुश रहा, खुश रहा बहिनी। अरे हमार का धरत हो तू ने एकदम देखत बड़ी संस्कारी बहुत भैया। संस्कारी है भौजी हो। भैया दुल्हन बड़ी संस्कारी हो। हाँ भौजी, और का संस्कारी सबे करी। ए बहिनी, बैठो ऊपर, के बा, क्यों ना आए बाटे, बैठा। हाँ बैठा हो, बैठा। तब अपने सबके जोड़ी बात है, बैठा। बाऊ ना है, बाऊ तक बैठने कौन दिक्कत है? खोल ले मुँह। अरे भौजी दे पैसा, खोल के दिखाओ मुँह जो की। हाँ। भैया, वैसे तो ठीक है बा दुल्हनिया, हाँ। लेकिन नैहरों कुछ खात होत ना रही का? खात तो रही भौजी, अब का बताई? वैसे तो भैया ठीक है बाटे, लेकिन पातर दूबर बा दुल्हनिया, तनी कुछ बढ़िया से लाई काजू बादाम खिया दे, तनी दूध एक आध लीटर बनवा दे, केला ओला लाई दे दे। अरे भौजी, कुल बाटे घरे में, खाए पिए कौनो चीज से कमी ना हो, लेकिन एकरे ससुर के एक ठे बीमारी हो। का भैया? मतलब ने, ई खात पियत कुल, लेकिन ई एक दूसरे के देख के जरत है। एक मारी एकर शरीर बनत ना हो। ये चुप रहता, ऐसे काहे कहत है तू हो? देखो, गटर मुंह देखा खोल देस। ताऊ भैया, कैंची मतिन जबान चलत है। हाँ। ऐसे हो। कुछ नहीं लाई के रखे हैं घरे में, खाली फेंकत है इतना लंबा लंबा। कहो, तू इतना मोट है, भैंसन मतिन बाटा, ई नाय कहता इतनी बड़ी एक झटका में तो निपुर जइहैं ये। अरे, ऐसन बात ना है। ई बता, ब्रूस ली के माई है ई, इसके मतलब स्टील बॉडी कर हो। अरे, उ ना, जैसे अगर दौड़ा उड़ा के मरी जाए, झटका उटका चली जाई तो का होई? ई बात तो सही कहत हो, एको बीमारी झेल ना इतना पाई। कमजोर ना है, से जिन कहा बहिनी, तोहरा उधर बारे थाम सकित है। समझू, लड़ाई झगड़ा होई के हम सबके थाम ले पूरा घर भर के। तो देखे भैया, बच्चा में तो ताऊ को तोड़ देई। हाँ, ई बात सही है, लेकिन मेहरारू ठीक ठाक हो जाए भौजी, अब जवन भगवान में किस्मत निखरा मिल गया। हाँ भैया, ले अब झेला के पड़बे करी, झेला लेके। हाँ, तब? तो चली भैया, हम आऊँ तनी, मनई अवैया हैं। अरे रुका, तनी थुआ ले जा, ए, जा तनी जा, बतासा और वो थुआ लाई दे दे भौजी के। तोहार माई कुल झपियावा, जितना मिठाई उठाई आ रहा, कुल ताला के अंदर आइट के गा है। कह रहे थे कि लड्डू दे दे, तो आधी लड्डू निकाल पानी पिए बिना रखे रहे। अच्छा। चला ठीक भौजी, तब ना। चला थी भैया, बाद में भेजवाई दी है। हाँ ठीक, लड़के से भेजवाई दी ना, माई आई। चल, चला थी भैया, हमरे घरे मनई अवैया, आराम से रह जा, जौन होए रह जा, अपन खुश रह बहनी, ठीक रह, जी के रह। दीदी ना है, ढेर भौजी है। अच्छा, हाँ, भौजी। हाँ। कहो ना, दी करो हमार बयान में दा। अरे पगलेट है कहाँ? जवन मुँह देखाई पैसा मिला रहा, पहले मारता। अरे तोका कितने बनवाई देब ने? नहीं, तू आज तोहार माई जब मीठा मीठा उठा तार का कराई दे, काम की गारंटी बाटे कि गहना गुरिया हमारे मुँह देखाई पैसा अरे कराई। छुछुमछरे घर कहीं का है एकदम, तोके हम दे देब ने? कौन मारता है? अरे भैया। मुँह देखाई खोल खोल हम बयाना पैसा रखी है, मुँह देखाई हमार। ले, ले, 50 रुपये दे रहे हैं। 50 रुपये ठंडा मंगाई संझा के। हाँ। जा बाजार से लेके आया ना, तू पिए, हम हूँ। हाँ। और अपने माई तनी समझाए दा, अब है ई हाल करे बाटेन त हमें नाई लागत कुछ दिन चली। हाँ? जानत है? अब जे भी आई ना, कह दिए 100 रुपया हमार मेहरारू ले, तब मुँह देखाई, नाई तो मुँह ना देखाई केहू, बता अच्छा, दे। तू अपने मन से करबू जानो की? तब का 10-20 रुपया के मुँह देखावत है हो? पागल है का? तब सब जानी ना फलाने बो, फलाने बो। हाँ। फलाने बो, फलाने बो। बतावा, इतनी कुलच्छिन तहार माई रहिन कि 10-20 रुपया लेके रहिन गाँव में मुँह देखा दुल्हनी के। चुप रहा, पुराने जमाने के लोग ऐसे रहते हैं भैया हो। चुप रहा, पुराने जमाने में तोहार माई इतनी मरता खबाई करिन, देखा था वहाँ कुल तालक भीतर मिठाई जब रख दे हैं इन्होंने। कुछ ना, पता नहीं। पुरानिया है, देखा, समझाए दा कुछ दिन ना है, चली ना है, चलबो ना करी, अलगे हो जा। जा तू अपन काम करे, चल दिन विदा आए हो, मतलब मत सोचा तू जो कि घर बदल दी हमार। घर बदल देबे, बदले तो मना मेहरारू पता का को बदल देते हैं, उ तो घर दुआर हो। जा, जा, इतना मत चला, तो हाथ को है, चली ना कुछ। नदी गाड़ा के काव बताई। हे भगवान, पता न केतना जने अबहीं आई हैं और केतना जने मुँह खोल खोल ऐसे देखावे खोई। अबहीं केतना जने आई हैं हो? अबहीं तो हमारा आधा गाँव आई। हाँ, 10-10, 20-20 रुपया लेके। अरे नहीं, भाई मोटी पार्टी जाई, प्रधान उधान नहीं है, 5500 का खर्चा। ले लिया, हलोर लिया, जवन तोहर माई बाटे वही है ना, हलोर ये बिनिए बटोर में। हाँ, अरे चला, तू ही कुल जानत हो कि हमारे बड़का फूफा ये 25,000 पी गई इकट्ठे। जोरे से, उसको बड़ा हार बना दूंगा फिर दोबारा। चली हाली हाली उनका दुल्हनिया देखे आई, पता नहीं बा कि गए। का बहिनी, कहाँ जात है? अरे वो जाते हैं, फलाने बवा ही, उनके नई की पत्नी देखे। बहिनी देख के आवत है, ठीक है।